लो, हम छोड़ दे। गट्टी हुआ थे, हुआ थे। ए, 2000 के नोटिया क्यों रखे हो? ये पाट दियो। तो बंद हो गया, तो ले, वहीं दे दियो 2000 के नोटिया। हाँ, वो तो अगले साल ज्यादा कुल लगेगी। हमरे बाबा बोल रहा, निकला है कम से कम 50 नोट। हाँ, अरे कहो ना, खूब निकला। अठन्नी चौन्नी जौन बंद होएगा, वहके सिक्का बोल देंदा, हमार खरही होएगा। अब की जब खो दिन रहता। ए उमेश, ये ठो यहाँ बांध कर, और यहाँ बांध दे कि मासे न पकड़े। देखो। अब एक काम करो। भैया। बांध दियो, बांध दियो। बांध कर, वहाँ से बांध दे। सुनो, हम बताई। एका यही में से बांध दी। पूरा। अब एका इधर से इधर का पैरों बसाएगा। रुक जाओ। चलो। इधर से पैरों। बस, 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 बस। बस, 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 नहीं तो गिर जाए। बांध। उनका देवले ना गिर जाए। ए, इनका बांधो, दोनों बसवा। जाओ। बांधो, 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 बांधो। इसे लेके बांधो फटाक से। ले, बमरिया, बमरिया। ले बांधो। बांध दाबो। ए, कहूँ, सातुती का? कैसे? उधर पकड़ो, उधर। पकड़ो उधर। अच्छा। बस। अच्छा। बस, बस, बस। अरे, ढीला है क्या? ना यार, घंटा ना ढिलाई। नीचे। ढीला लो। लो, ये गांठ और मार। खींचो। चलो। बस, ए, ठीक है। ये आउट शॉट है, अब वहाँ से बांध के वहाँ बांधने की यहाँ। हाँ, ई दिमाग तोहार यार बहुत करे चला रहा। आवा, आवा। एका बांधो। एका ठोको। ये दिमाग यार कहूँ रखे रहा तो बहुत सही सटीक जगह खोला था तुम दिमाग। ये। मंगलम इधर ना भगवान। आवे। या। मंगलम भगवान विष्णु। मान लो हम पंडित जी के वो कलावा बांध दिया जाए, डबल कर। हाँ। अब इवन डबल करे पड़ी, का सो सुना वो की है ना। आगे है दीवार, देवले ना। ये ना। नहीं, देवल ज्यादा पे हम जोर लगा दी तो अबे देवले बाहर आ जाता हूँ। तो पड़ोसी वाले परेशान है जी। नहीं, रहा दे, ज्यादा नहीं लगाओ। अब हम जोर हिस्स लगाए नहीं। अरे बस करो, ये देवलिया गिर जाई हो। अरे गिरे दो हमारा। हमारा टीना सही हुआ, अंग्रेज वाले आए हुए हैं हेलीकॉप्टर से, कहूँ दूरबीन से देखे ताके ऊपर से तो कम से कम देखे। बस, ये हो बस। अब क्या लो? ये। बाकी सब डॉक्टर हैं, वहाँ हाँ। खाली एक्टर। ये हुआ देखो। का? अरे, ई क्या कहा था? मौर, का कहा था? मौरवा। ये हम मौरवा निकला। मौरवा का कहा था? अंग्रेजी में का कहा था? मौर। और हिंदी में? मुरवा। हाँ। निकला जात है। वो कहा जौन भाई, ये है मेरा टीना कहूँ पूरे। है नहीं। हाँ, नहीं। वाह, देखियो। यही से कहे ना है, नीबर पातर प्लास्टिक हमें ना दियो। कहा रहा बमरिया काट लो वहाँ। कहे ना बमरिया काट लो, इतना मजबूत होता है। चलो, चलो, फिर साइड बांध दो, चलो। अरे, इनका क्या कहा, बराते जा रहा है। पैसा पाएगी। रतिया से भी टीना उड़े तो यहाँ पकड़े लटके ना। हाँ। जोर जोर चिल्लाए हम वहाँ पहुड़े रहे। अब खाना पीना बताओ, खाए बाद पहुड़ जाओ तो वहाँ उठ जात। हाँ। हम कहें छोड़ दे, तब छोड़ी, नहीं ये उड़े जात रहे। टीना वाली है। हाँ, क्या कहा है ये? कहिया अंधिया आए रही हो? अरे रतिया में आए रहे 3:30 बजे। हाँ। हाँ। जैसे खाना खाए पहुड़न तैसे। तो 3 बजे खाना खाए रतिया कहिया? अरे रात के नाच होत रही, नाच देख के लौटन। हाँ। तब टाइम देखबे नहीं कहीं, नाच बढ़िया होत रही। हाँ। अरे, तब वही खाना वाना भूल गए। खाना आए घरे खाए। वाह। हुआँ लास्ट में सब खाली धोनावर बचा, जेके यहाँ गए हम नचिया देखे। हाँ, पहले में खाए लेते हैं। तो अरे, बड़ा खाए। ये नचिया कहाँ के रही? अरे, पता नहीं कहाँ से आए रे, बहुत बढ़िया नाच रही। हाँ। दो तीन जने वहाँ कार्टून टाइप के बनाए रहे। और अरे, वो का कहते हैं, जोकर? नंबर एक जोकर रहा। हाँ। कमाल कर दिए भाई। टॉपसी रही तो बताओ। हाँ, तो है। कहाँ? अरे, अब की का नाम है? 11 जून का। 11 जून? हाँ, चले? चले थे। हाँ। ठीक, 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 चला जाए।